ए, रुक! ससुर के नाती तो जाता गोरू हाँकै साला। हम कहे जाओ नाटे हमका मारे आवत है। बच गया गुरु तू आज, ना तोका हम बताइत। कहत रही बिटिया, घर के सब काम होइ गया? हाँ बाबू, सब काम होइ गवा। कहत रही बिटिया, तनी बढ़िया तैयार होइ जा, आज तोहार देखुआर आवत है, तोका देखै। हम अबे बियाह उआह ना करब बाबू। अरे बिटिया, इस तरह ना कहा, अब जानती नहीं है, बहुत बढ़िया घर मिला है बिटिया, लड़का बहुत सुंदर है। हम कहत रही अपने जितवे तोहार बियाह गवन कइ दी, नाहीं तो बतावा, ये दुनिया में के के भाई भौजाई होत है। एक मिला है सार पियऊ के है, और एक जने बाटे अपने मेहरी जौन आटे क्रीमी पाउडर में होइ जात है, पैसा ससुराऊ का तोहार बियाह करिए। अब बिटिया जौन हमरे बाटे सोरा बत्तीस आना, सोचे तय लगा तोहार बियाह गवन कइ दी, सबके अपने घरे दुआरे होइ जाए, ताकि हम चैन से मर सकी। हम करब तो अपने मनपसंद करब, बस बता दी साफ। ई का कहत या बिटिया, तू अपने मनपसंद से बियाह करबू? अरे राम हो, का चाहत या जौन थोड़ बहुत इज्जतिया बची है हमार, उहे तू लइ जा, आय? कुछ भी कहा बाबू, हम करब तो अपने मर्जी से करब, नहीं तो ना करब, जा। अरे काहे पगलान यहाँ तू? इस तरह ना हो बिटिया कि हम अपने मन से करब। अरे गाँव समाज देश दुनिया देखे के होत है। नाही, जौन कह दिन कह दिन बाबू, चाहे माना चाहे जिन माना। अरे ये एकदम पगलाइ गया है का, का बताई राम। बिटिया बेटवा दे तो भगवान लायक दे, नहीं देबे ना करे। बतावा, एक जनी कहत हिया हम अपने मन के बियाह करब। ला बिट्टी के लगे फोन करी बताई। हेलो। हम कहा थी बाबू कैसे ना मनिहैं ओए। हाँ, हम आई के उनका समझावत ही, का सब काम अपने मन के करिहैं का ओए? हे सुना हियाँ होता। उ केस चप्पल हथवा में लइके टहरत बाटा तू, और काहे इतना गिरा पड़ा बाटा, जौन मटिया लगा लिहे बाटा तू? असल में वही चोन्हरवा झगड़ा होई के, उ साला पूरा मेड़ जोताए लेहे आए, पटकी पटका होई गे है। ई चोन्हरवा ना बहुत जीव बियाए लेहे बाटा है। रहा इनका हम बताई थे अबहीं। एक काम करे, तू जा नहा धो के तैयार होता। तो काहे के नहाई धोई? ठंडी मरे के है का? पगलानिया और तैयार काहे होई? अरे अम्मी खिया जाए बा, बाबू फोन करे, बोलाए बाटेन। केथा बिना वो बोलाए यहाँ? उहे सपनी जौन बिया, जीव बियाए लेहे बा। भाग का? का दिमाग खराब बा का? अरे वैसे बातिन का तिया जीव बियाए ले, वो बाबू बोलाए यहाँ का मतलब भाग गए होए। मैं ये घूसा धर देम ना, सही हो जाबे तो यो जान ल्या। उ बियाहे के ना मानत बाटे। बियाहे के ना मानत है? हाँ, कहत बे जैसे हम बतलाए तो उस बियाह करब। ऐसे कैसे है जैसी बतलाती हूँ इस बियाह करी है, हैं? अपने मन के होई गई बाटी। उहे चीजें तो हम कहत है का अपने मन के हर काम करिए, इनका चला समझाई के आई थे। वैसे जौना साढ़ू फाड़ू जमत नहीं, अपने मन के बियाह कैले, पता नहीं कैसे साढ़ू मिल जाए, जमे जुमावे कि ना जमे जुमावे। तू बहुत रुका, तो उनका हम बताई थे। चल अच्छा। हम कहा थे चूल्हो से निकल आवता तो बहुत नीक रहत। मेहररुअन के ना 1 घंटा तैयार है होया है। पता नहीं इनका सेंदूर टुकड़ी लगावे के बा, का जौन इतनी देर लगावत बाटे ने। अरे आवत ही, कचकचाए के धई देती है, कुछ जरूरी सामान लेत रहे। तोका कौन जरूरी सामान बा जौन इतनी देर लागत बा ले में? ई का है? अरे दौरी आटे, मान ल तैं तुकार होई के रिश्तवा दौरी काम लागे ना। तू चले ना, नमक ना छिड़के, बता देते ही। एकर रख के आवा अंदर, चला। आय अपने फालतुए रखी है, तोरे माई खरीदी है। जोन हम कहते उत्ता करा बस। ठीक है। ठीक है, काई के पागल बनाई छोड़िया एक दिन हमका ये। चला। हम कहा दे बैठाए ले। अरे बहने बैठ ले, चढ़ ले, कच्चे रोडवा पर उल्ट जाए साइकिलिया। आ चलबू, हमका का लखतिया? कैसे ना समझ में आ भाई, देखा समझाए दे। बाबू। अरे बाबू के मारा गोली, एक काम करा, पहले सढ़ुआइन बुलावा। ए सढ़ुआइन, सढ़ुआइन। वाह, बाबू आई गए। कर गवहिया आइ के बैठा। अरे हम तो बैठे हैं, आप बैठे पहले। का बात यह बतावा? का बताई गवहिया, जनते यहाँ जोन एक ठे बिटिया हमार चूक जाए ले बा। कहा जाए हम बियाह करब तो अपने मनपसंद से करब। बतावा, ई कौनो बात भय? का बाटे जीजा? अच्छा, का बा जीजा? मतलब नमस्ते मस्ते सब भुलाई गया, बियाह। अब का करी नमस्ते? हाँ? अब का करी नमस्ते तो है? अई का हम सुनत ही कि तू अपने मनपसंद बियाह करवइया बाटू? हाँ, सही सुनत। अरे थोड़ा ढंग से बोल, बता दिए कहीं। करे कब से ता कैंची से जमाना चले लागा है? अरे जैसे तोहार चलत है वैसे तोहार यारी चलत है, कैंची चलबे करे। या तो तोहरे बहिन, एक बात सुन ले, बियाह जौना जहाँ कहीं है वही होए, ना ठीक होए ना, हम बताइ देत ही। नाही, हम तो ना करब। ठीक है। या तुसे समझावा, हम तनी मिल के आवत है, एक जने हमार मित्र रहा, ठीक है? अरे बेटवा, यार बाटा तनी समझा दे, का बताई, हम तो समझाओ समझाओ पगलाई गई। यह मन कहता घर दुआर छोड़ के कतौ चला जाए। अरे तो तू कतौ चला जाबा तो का करे, यहो कतौ चली जाए। हम ना समझाए पाउब, ज्यादा हम बोलत ये कहीं जीजा ही आ रहे नहीं, ना बोलत रहे ना, हम अपने मित्र के से मिल के आवत है। हम कहत ही बाबू जौन जहाँ कहत बाटे बियाह चुम्मार के हुई कइ लिया। नाही, हम कह दिन तो कह दिन। अबे देख लिया बिटिया, का बताई हम, ये जान हम कुछ कह ना सकत है, नहीं तो ये जान मात मात इनका बोखला निकोल ले था। अपने चाची का कहिए, कहिए फलनवा के बिटिया भाग गए, अपने मनपसंद बियाह करत बिया, कितनी बुराई बदनामी होए। का हम भाग के जाते ही? एक काम करो, ओकरे लगे फोन लगा ला, हम बतलाई। ठीक है, लगाओ तो। अरे हथवा छोड़ के जल्दी चला ये, जैसे मुहना चलत बा। लगाओ तो बाटे। अरे तो हमसे कहिए ढंग से बोला बिटिया, नहीं तो इनका मार मारना ठीक कर दे। अना ले। बाबू से ऐसन बोले के चाहिए जिस तरह। हेलो। का भव भाई, जौन तो आप फोनवा आ रहा? उनके घर वाले मानत ना आया और कहा तहाँ अगर दिखाए गया हमरे आरी बगल ना, तो हाथ गोड़ तोड़ दे। का मतलब इतनी बड़ी धमकी दे लागे? हाँ? हाँ यार। तो का करबे सर, तू तो फुस होइ जाबे। लेकिन यार हम ओकरे बिना रह न पाउब। एक ही बात बताई मनबे? का? एक काम करा, तू अगर लड़किया राजी होए तो भगाए ले। यार भगाए लेब तो लइके कहाँ जाब, कहाँ रहब? अरे यार, तू रहाई बिना यार बात करता है यार। हम कहते ना कतो जगह पे हमरे घरे आए के रहे। हाँ ठीक है अभी। तोरे पास गाड़ी है? हाँ गाड़ी है। हाँ तो हमका चला गाड़ी दे दे, हम चलते ही रास्ता में खड़ा रहब जहाँ बताए दे, और वहीं भगाए के लेके आया और वहाँ तोका ले चल के कतो छोड़ दे, स्टेशन उस्टेशन चला जाए कतो, ना चले हमरे घरे। अबे यार स्टेशन जाए बिना पैसो चाहे, कतो शहर जाए बिना। ए, बात सही कहता है, हमरे घरे आ जाए ना यार। हाँ, 2-4-10 दिन रहा, फिर कमा उमा लेबे हम, दिहाड़ी वाड़ी निकल जाए। हाँ, चला, हम अपने घरे ले आई जाब, जा तू भगा के लावा, कहाँ मिलबे लेकिन? जौन हुआ बड़कई पियरवा बा। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक है, जा। सॉरी, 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 मिला। हाँ, हाँ, ठीक है, जा। जा, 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 जल्दी आया। ए, रुक। कहाँ जात है तू बैगल लले? तोका देखा ना, ना, बिटिया हमार पलकी ने रह गया, आज निर्वाह ना सकत गया। जाती सामान ले। आज कहाँ जब देखा सामान खत्म रहा है, कल ले जात है। मेकअप के सामान और का? अरे ये मेकअप का कहियो ना तो तू बड़ी बात हुआ आगे। ठीक है, कतो ना जाए के भाग अंदर। हम बाजारे जाब बस। कैसे जाबू तू? अपने मन के बातू, इनका समझाए ले बिटिया, नहीं मात मात इनका मुँह टेढ़ कर देब। करे कैसे बाबू तो टपर टपर बोलत बाटे, इतनी बड़ी हमार कबो हिम्मत ही ना बे। और तू बीता भरे के बाटू बहुत टपर टपर करत बाटू। तो का करी, सोचती हम पालकी नेरी तोर साथे बैठ के? नहीं, काम कर दे, छोड़ दो जाए। हम जाब बस, हम जात ही, जा। अरे रुक जाओ, नहीं मार मार हर बोल हम किया ये तो है। देखत जा बिटिया। जा दा बाबू, अबहीं लौट गया है। हाँ, बताओ हम तैयार हो गया, नहीं मार मार ना इनका बोकला निकाल ले हम। ये पहले सोचे होते तो ये दिन देखा इनका ना होत। एक तो ससुर के नाती हियाँ हमका कहेन लखे हम आवत है, पता नहीं का करे लगी है जौन आटे। भाई कौनो देख ताक लेइहैं तो कहिहैं हियाँ का करे खड़ा है तू। कहो। हाँ। हाँ, एकदम बौखलई का यार, तू अकेले भाग गया ससुर के नाती, कहाँ के लड़की है? ये लड़किया बा, वह पियरो कोनो ही बैठाए ही। अरे तो लिया के आउ बे जल्दी। अरे हम कहे देख ली, कोई देखत ना है। नहीं, नहीं, केउ देखत ना, जा जल्दी लिया के आओ, चली छोड़ी जल्दी। यो बउआल रहत साला एक खिजान ले। ठीक है। आजकल लड़किया लड़की अपने मनपसंद भाग भाग शादी कर लेत हैं। ठीक है। का हो? का भा? ई बतावा यार, तू हमार सढ़ुआइनी आबे? ससुर के नाती तू हमार सढ़ुआइनिन भगावत है, वो हम तोहार साथ देत ही। हमका थोड़ी पता रहने आता सढ़ुआइनी है। साले ने के पहले नहीं बता सकत रहा है कि फलानी नाम है, का नाम है, नाम तो नहीं बताया हमका। अब का रे? तोहार दिमाग खराब है का? हम आए तोका समझावे घरे, तोरे दीदी जीजा आए समझावे, तो यहाँ फुर्र होती है। अरे यार। अरे शांत रहते, हमका लियाई चलो, ओकरे बाद जानता आप रास्ता में बतलाए। चल भाई। कहाँ लियाई चलब? पहले चला इनके घरे, समझता है कि ना, इस तरह ना होए। अरे यार, दुनिया करे ना। अब हम जाब अब ना। निपोरा का, हमार सढ़ुआइन भगावता बे, निपोरा करता ही हम, हाँ? एक काम करा, चला घरे, समझता है कि ना? और अगर मनाउब चुनाउब, अगर मान जइहें तो बाद में शादी बियाह कराए देब। ना मनिहे तो? अरे ना मनिहे तो यार दोबारा भगा लइए बस। चलो ठीक है। हाँ ठीक है, चला। तोरे बात चलते हैं। हाँ, हाँ, बैठा, चला, एक ही चला चलते ही। काहे के ना जाबू? अरे चला बैठा, सबके तरह माथा बैठा। अरे तो एकदम पगला गया है, तो बैठ। चलो। अरे गवैया, ई कहाँ तोहका मिल गए? के है ई? हाँ? भागी जात रही है नहीं चाहते। करे कहा इतनी बात? हाँ? तू दो ना बे, कोनो तोहका लाज लिहाज के कोनो फर्क है कि ना, बताओ। काका, देश में बात का इज्जत रह जात है? तै काहे इतना बौखलाता है? हाँ? हमरा प्यार का करी बेटी हम इनको? ए काका, क्या करा? बतिया तो सुनबे, इन्हन अउतउ ना रहन है, अउतइ ना रहन तो हम तो कहे चला तो बियाह करवा दे। बियाह नहीं तो देखो का, सारे सूरत में शकल घोड़े सी अकल बतावा, कंगुला कंगुला बाकी मिला करो, करे तो कोई नहीं मिला है दुनिया में। का बिट्टी, इतनी नीक सुख तू बाटो, ए मुंडाउस बियाह करबू तू, हाँ? ए मुंडाउस कहू जिन, बता देता ही, हमका भगावे बिना दिमाग के नहीं दे रहे। का है, कमहिया हेमा तो हाथ बाटे राजू। अरे तो हमका थोड़ी पता रहन कि ससुर के नाती हमरे सढ़ुआइन भगावे के बात करता है। हम कहा थे बहन बिटिया के का ऐसन भगवावे के चाही, हाँ? हम तो सोचत रहे हमरे गवैया एकदम दूधे धोवा है, पर का बताई यार, मारा तू हमार नाक कटाए देहा। अरे नाक ना कटाए है, इन्हन के भाग जाए दे तो नाक कटत, अब लियाए तो आए। हे मुनावा तू पहले। का बाटे? अरे जाए जब ये जोर है, ये चल कम से कम गवैया इतना नीक काम करें कि इनका सबका घरे ले आए। हाँ, एक नीक काम और कहता, हमारे दिन बियाह करा दे। कौन बियाह? बियाह तो तोहार नवे हुए, हमारे बिटिया साथे बता देता है, साले जौनी कहीं आया, वही कहीं चला जा, नहीं पुलिस बोलवाऊ ना, तोहार बोकला निकलवाई ले। तू बोलवाई ले, पुलिस बोलवाई ले। अच्छा, प्यार करी तो डराइत ना हम। अच्छा, तू प्यार करत है? हाँ। तू साले नहीं के हमार साढ़ू बनवैया, लाठी लात बताई। हाँ, तो वही है, हम देखत बताई हम, या तो इनका आज प्यार का भूत उतारिन देई हम। बताओ, बियाह करबे तै? हाँ, बियाह करब। करबे? हाँ। ए जीजा, हमारे दिन बता देते, नहीं तोरे खिलाफ ना एफआईआर दर्ज करा देब। भाड़ में जा, हमका जेल थोड़ी जाए का। एक काम करा, जा भाग जा भैया तुम। आओ, चलो। ए, अरे। हम कहा थे, देखा बेटवा, अबे समझावत है तोहका प्यार से कि ये यार देखत तो इज्जत के साथे खिलवाड़ न करे के चाही। हम कहा थे, जोन भवा सब ठीक भवा, तू अपने रास्ते, अपने रास्ते, काहे कि तोहरो मान सम्मान बना रहा, हमरा जानता है। चला ठीक है भाई, जाते काका, लेकिन प्यार करे बियाह करा दे बात। का साले के करे? जीजा, कहाँ ती रह जा? का रह दी रे? हैं? कचर कचर मुँह चलत बाटे। करे तोरे तनको शरम लिहाज ना बा, हैं? देखत तो है बिटिया, इतने समझाए के बाद जो ना तो ना मानत नहीं, तो ये जान ले कि जो ना एकदम बेकार यहाँ। एक काम करा बाबू, लड़का ए रहा, चाहे लूला रहा, चाहे लंगड़ा रहा, चाहे आंधर रहा, ओके साथे के बियाह कर जाई, बस हियां से नाक नुकरा नहीं कटाओ एक बार। इनके हाथ भरे जीभ होई के बा, टपर टपर चलत बा। गाड़िया वही पे आई। अरे जा गवैया, का बताई, जब अपने में खराबी है, दूसरे पे ना काढ़े के चाहिए। एक गाड़ी हम तो ये कहा बिटिया तोहसे हाथ जोड़ता ही, उरे जा, हमार सबका मान सम्मान, इज्जत पानी सब तोहरे हाथन में बा। हाथ गोड़ रहे दा जोड़े का। हाँ, तो ठीक है, जितना कहा थे उतने करा। जौन आटे बियाह गवन कइले अपने घरे दुआरे हो जाए, ठीक है। चल अंदर भाग।